होए। अरे हाँ, होएगा का? हाँ, आओ हो बहिनी। हाँ, भुल्लर के माई, आओ बैठो, बैठो। हाँ, नाही सोलर लाइटिया आए, जौन है मुन्नू लिए फूकत तापत रहे, तो वही हम उनसे मांग के हम कहेन, "लाओ भैया दियो।" हाँ, अब दुलहिन के जनबे करत हो। हाँ, यस घर फुकनी है, उनका कुछु कुछु नहीं देखाए पड़त। हाँ, सब हमहीं जौन है देखी। हाँ, अबहीं कहाँ यतनी हाली अखिया नीक होइ जाए हमार। हाँ, अबहीं हफ्ता भा नहीं आँख खोलवाए। तुहूँ बहिनी, हाँ, का तुरंते बाबा मरिहें, तुरंते परियत होइ जइहें? अउ बताओ, नीक हो? अरे जानेउ, आज वे आई रही, दुखी के महतारी। हाँ, तो हमरे लगे आई बैठी, रोअत रही। अरे कुछु नहीं, लड़कवा उनके बहाना निकर गा और का। हाँ, जस नाव दुखी वस दुखी करे हैं पूरा। हाँ, पूरा देश दुनिया हिलाए है। नाही बतावत रही कि जौन है घरे रुपया पैसा धरे होइहें कहूँ, ओ जौन है कुंजी जौन है वहीं भुलाए गई। हाँ, नहीं तलवा दीन वह, मुला कुंजिया जौन है वहीं भुलाए गई। ओ वह आए भवानी कटऊ, ओ खोलिन, ओ जौन है सगरो रुपया लेके निकर गई। हाँ, अब वह मर मर जोड़े, ओ वह निकर गए रुपया लेके। हाँ, ओ तिह पे देखो बहिनी, रुपया लइ गए, ओ नास कटऊ हुआँ गए हैं, और जौन है सब जने के साथे गा है दारू पीन। अरे पूछो ना, तो वही बतावे लागी हमसे, कहिन जिज्जी हो, वह दारू पियत रहे, फिर दारू पीन और जौन है गाड़ी रही उनके लगे, हाँ, दुपहिया, तो वही दुपहियवा जौन रही, तो जो पी लिहिन, अब दारू पिहिन तो नशा तो चढ़िन जाए। हाँ, अब घूमे लाग मूड़। हाँ, तो नहीं कब्बो यस लड़कवा रहा नहीं ऊ की, ई जौन है वहीं 2-4 महीना से ई शुरू भा है। हाँ, तो अरे जनतियो नहीं, ऊ पाछे वाले टोला के मनई जौन है, उनही सब इनका, हाँ, सब इनका जौन है बिगाड़े में लागा है, उनही के साथे ये जौन है उधिराथी। तो भैया दारू पीन, अब हुआँ जौन है जो खूब नशा चढ़ि गा, तो गाड़ी के जौन चाभी रही, तो गड़िया तो ये खोले धरे रहे, आ गाड़ी लइके केउ गा निकल, हाँ, बेच बाच डारे होए और का। ओ जौन है एक ठो भैंस रही हुआँ, हाँ, तो ये भैंसी के चाभी लगावे ला, हाँ, और जौन है सबही, हाँ, हंसी हंसी में सबही इनका भैंसी के ऊपर बैठायु दिहिस, कहिस, "जा भैया, यही तोहार गाड़ी आए।" और ये भैंसी बैठ गए। अब भैया भैंसी पे बैठा ये चले, हाँ, भैंसी पे बैठा। सुनो बहिनी इनके गुण, हाँ, अब इनके होश तो कुछ रहे ना। अब भैंसियो जौन आए ले ले, अब आपन चले, हाँ। अब ये कहाँ कि गाड़ी आज हमार बहुत धीम चलत है, और भैंसी के कान उमेठ दीन धई के, हाँ। और भैंसियो बहिनी, हाँ, भैंसी इनका ले जाके एक जगह ही नाला खोला रहा, वहीं जौन है, हाँ, हाँ, वहीं पटक दिहिस, हाँ। तो वही नाली में ये फाट परे जाए के, और मुला तेह पे नाही इनके बुद्धि खुली, हाँ, जो बताए नाली में जाए के गिरे हैं, तो तबो जौन है नाली में पहुड़ा रहे राजा खान, हाँ, जान परे पता नहीं कहाँ है। और जौन मनई हुआँ से निकरे, तो वही नाली के कीचड़ उछाए उछाए जे बहावे। हाँ, कहाँ लियो होली आएगे, होली है, होली है। अरे बहिनी, जे निकरे, हाँ, मनसेधुए छोड़ो मेहरारुअन का। हाँ, गाँव देश के सब मेहरारू, हाँ, वही रस्ता खान जाए, और ये वही कीचड़ निकार निकार कहाँ, ले होली है, ले होली है। हाँ, हिप्पी होली, हिप्पी होली, यही बतावत रही। ऐसे बहिनी चिल्लाए, तो ई तो कहो जौन है, हाँ, उनके शिव शंकर के बप्पा जात रहे। अब वह चीन्ह लिहिन कि गाँव एक लड़का आए, हाँ, तो वह कौनो जतन लाद फांद के इनका हियाँ लाए हैं। हाँ बहिनी, तो जो हियाँ आए हैं, हाँ, और तबो न चुपाए, तबो न चुपाए, हाँ, आएँ बाएँ बकें। अरे, कबो कहें कि हम बम्बई जा रहा हूँ, हाँ, हमका अमिताभ बच्चन बुलाए हैं, हाँ, कहें अब हम हीरो बनिहौं, हाँ, वही। तो अब आएँ बाएँ जौने जानत हो, जाने का का बके, हाँ, कुछु नहीं, कुकुरवा बैठ रहा, कुकुरवा पकड़ लिहन, वही से बतलाए, हाँ, कुकुरवा से बतलाए बहिनी, हाँ, वही कुकुरवा से मार बताए जाए, हाँ, अब हीरो बनबे, बम्बई जाबे, हाँ, कहाँ हीरोइनिया हमरे आगे पीछे टहरिहैं। अब बहिनी, गाँव देश का अपने जनते हो कस गाँव आए, हाँ, सबही आए के ओ जौन है देखत है, हँसी उड़ावे, हाँ, हँसी करे। तो जौन है जानो दुल्हनिया उनके निकर के आई, हाँ, कहिस कि चलो घरे, नहीं तो जो यस कहिन तो ये दुल्हनिया के जौन है, हाँ, दुई कनपटा मारे। नहीं, हमका पता परा, दुई कनपटा ये मारे हैं। हाँ, उका बेचारी का रोतन रोवत उ वापस चली गई। अब बताओ, ई कौन सहूर आई? आय यार, एक तो दारू पियो और फिर जौन है तू यस मारो। हाँ, ओ गाँव के मनई का का कही? हाँ, ओ का कही उनके दुखी के बाप का? अरे, उनका चाही जो पहिले दिन उ पी के आए रहे, हाँ, उठौते लाठी, मार लाठी, मार लाठी, गिराए दिए के रहा। और का? यस नहीं होत कि भैया हो, अब ना पिहो, मोर पुतऊ, अब ना पिहो। हाँ, गलत काम हुए, पहिले दाई जौन है, लाठी उठाए जौन है, लठियाए दियो। हाँ, देखी त कस के दोबारा पी के आवे, बुद्धि हरियर होइ जात है। हाँ, जौन है बहिनी, का बताई वही। हाँ, इतनी नीक उके दुलहिन बेचारी, हाँ, बिटिया गतिया है। हाँ, वहू पता नहीं कहाँ फंसी गए आए के। वही जौन है, हाँ, नाही तो, अरे का बताई, अब हम तो सबसे यही कहित है भाई, गाँव देश से सबसे कि यस ना करो। हाँ, अगर असिल मर्द हुओ तो कबो अपने मेहरारू पे हाथ ना उठाओ। हाँ, अरे यस नहीं ना, हमरो मालिक दारू पियत रहे। हाँ, तुसे बताइत है कि उस कहो ना, हमरो मालिक पियत रहे, हाले केहू जाने नहीं पावा। हाँ, केहू नहीं। आपन ऐसे नहीं, पहली बात तो ऐसे रोज रोज नहीं पियत रहे, कबो कबो, कबो कबो पिए तो वहू जौन है आपन चुप्पे पी के आवे, हाँ, और पहुड़ जाए। ओ जौन है आपन सोए जाए, केहू से कुछ मतलब नहीं। हाँ, हमहू बात वात नहीं करत रहेन वह रोज। हाँ, तो आपन जौन है कबो, मुला हम तो कहित है कबो न पिए के चाही भाई, ई कौनो नीक बात नहीं ना। हाँ, तो जौन है अब यस तो हाल है बहिनी, जनबे करत हो गाँव देश के आपन, हाँ, सब बिलान जात है, जाने कहाँ के जौन है मलिच्छे आए के बस गा है। जौन है सब गाँव के लड़कन का सबका बर्बाद कर दियत है। हाँ, तो नहीं नजर राख्यो, हम कहि दिया है अपने बेटौनों पे नजर राख्यो। हाँ, बिगाड़े वाले कब बिगाड़ देइहैं जाने न पइहो। हाँ, ताला कुंजी सब संभार के धरे रहो। हाँ बहिनी, अच्छा जाती हो? हाँ, चूल्हा बरिहो? हाँ, नहीं, हमरे तो दुलहिन यहाँ है। हाँ, बरबे करिहैं। हाँ, नहीं तो जाओ चूल्हा बार लियो, हमहू चली। हाँ, काम धंधा पे कुछ तो करी। देखो अब यही लाइटिया फूकत रहे। हाँ, अब ये लाइटिया ना हुए, हाँ, रतिया के ना कुछ देखाए ना कुछ। हाँ, अब जौन है बुढ़ऊ हमार लाइट लाइ के ऐसे धइ दिए हैं तो फुकवावत ही हैं। हाँ, जौन है, चलो, हाँ, चलो बहिनी, हमहू चलित है फिर। हाँ, जाई। ठीक है बहिनी, फिर जाओ।